का भा भइया, काहे हुआँ बैठा हौ आसमनवा मइहाँ? हमरे कंजूस बपवा हम्मे मारिस ही। अच्छा? अच्छा नाही घंटा, हम्मे मारिस ही अउ तू कहत हौ अच्छा? अरे ओपहर बैठा हिस, उतर आव यार, नाहीं कहूँ गिर उर परबे तो नौके लकड़ी 90 खर्चा, उहै हाली हाल होइ जाई। काहे मारिन ही, पहिले यहका तो हम्मे बताओ। हुए हमरे भाई, लेकिन बहुत गुस्सा लागत है हम्मे उनके ऊपर। अब काउ बताई बप्पा, हमरे बप्पा अतना कंजूस रहे, हमसे कहिन कि एक एक सीढ़ी छोड़ छोड़ के जीना चढ़ा करो, चप्पल कम घिसी। अच्छा, तब हमहू चार चार जीना छोड़ के चढ़े लागेन, बस पैंटिया के मियनिया फाट गवा। हाँ, तब और का, वह एक नंबरी है तो तू 10 नंबरी हौ। अरे बड़के बप्पा, कंजूसी के हद होत है। कलिहाँ गए रहन बजारे, हम कहेन कि हम्मे खरती केरा खरीद दियो। हाँ, ते केरा ढेर खाता हिस। हाँ, तब ठेला वाले से पूछिन कि केरा कतने के दियत हौ? अच्छा, तब ठेला वाला कहिस कि 3 रुपया के एक केरा दीत है। तब हमरे बप्पा कहिन कि 1 रुपया के केरा दइ दियो। कंजूसी के हद होत है। तब ऊ कहिस कि 1 रुपया के तो खाली छिलका आई। तो हमरे बप्पा वका फट दे 2 रुपया पकड़ाइन, कहिन, हलो, केरा दे दो, छिलका लइ लियो। तोहरे बप्पौ लेकिन पुरुष नाय, महापुरुष हैं। एक दिन के बात हुए, डीटीएच के छतरी सही करत रहे, गिर गए धड़ाम देनी। अच्छा। काव अच्छा? घंटा अच्छा, गिर परे, हड्डी चुरकुन होइस बचा। गिरत मइहाँ नीचे बीचे म खिड़की आइगा। तब का मम्मी खाना नीचे बनावत रही, कहत हैं, "आज हमार संती खाना ना बनायो।" अब तू सोच लेव कतना कंजूस हैं। अरे बाप नाई, कसाई हैं, कसाई। एक दिन तो मम्मी के हथवे काटे लागे। अच्छा। काव अच्छा? घंटा अच्छा, केहू के हाथ कटत हुए तुहैं अच्छा। तब मम्मी पूछिन कि काहे हथवा हमार काटे लाग्यो? तब कहत है कि डिटाल के शीशी फूट गा है, तो सोचित है बर्बाद ना जाए, यही पे लगाई देबे हथवा तोहरे। वाह, बहुतै महान है तोरे बप्पा। ऐसे इनके साथे एक दिन हम और गेन बजारे, तब ये किराना के दुकाने पे गए, तब कहत है हमरे ब्रश के ही एक ठो बाल टूट गा है, हम्मे ब्रश दे दियो। अच्छा। अरे ब्रश मइहाँ अतना बाल होत है, एक बाल टूट गा तो दूसर ब्रश ले कौन जरूरी है? यह बतिया किरनो वाला कहिस कि जब एक बाल टूट गा तो ब्रश नवा ले कौन जरूरी है? तब जानत हो हमरे बप्पा का कहिन? कहिन, "लेब मजबूरी है, काहे से ती ब्रशवा के ऊ आखिरी बाल रहा ना।" धन है प्रभु, पिछले महीना उनके तबीयत खराब होइ गवा। हाँ, हाँ, जानित है, हैया पकड़ लिहिस रहा। लेकिन डॉक्टर तो चिकनगुनिया बताइन न हा। हाँ, हाँ, ओकर साइंटिफिक नाम होई चिकनगुनिया। तब आगे सुनाओ। सुनाओ कल्लू भैया, आज तू सुनाओ, जौन सुनैबो तौन सब सुनबै, सुनाए जाओ। तब सबका घर भरक बोलाइन, सबके बारी बारी हाल चाल पूछिन, कहिन, "सब यहीं हयो?" तब कहिन, "हाँ, हाँ, सभे हियैं हन।" तब कहिन, "जब सभे हियैं हव, तब पिछवा कमरवा के पंखवा काहे चलत है?" बताओ, कंजूसी के हद होत है। अरे नाना के परछाही लाग गा है इनका। अच्छा, ऊ कैसे? नाना हमार जात रहे बम्बई और ट्रेन दुर्घटना मइहाँ उनके मौत होइगा, निपट गए। तब जात जात का कहत हैं, कहत हैं, कहव तो रिटर्न टिकट नाई लिहा रहन, नाई तो वह बर्बाद होइ जात। तब सबे कहिन, "ई कैसे?" कहिन, "जब मर गएन, मर जाबे तो वापस कैसे अइबे? तो टिकटो बर्बाद होइ जात।" रुक जाओ हरामखोरऊ, तुहैं खवाएन पियाएन अतना बड़ा किहन, और तू हमरे बुराई करत हौ। लेकिन वही दिना तो अपने कहत रहेव कि आदमी अपने करम से बड़ा होत है। छोड़ दियो, बहुत तेज पिरात है बप्पा, छोड़ दियो। अरे छोड़ दो यार, छोड़ दियो। अरे अबहिन रहाई दो, ई लड़का है यार, छोड़ दियो। अरे ई लड़का है, ई लड़का है। अरे ई अच्छे अच्छे के नाक मा दम किहा है, ई लड़का है। तुहाँ ई लड़का लागत है। अरे बाप रे बाप, बहुत तेज बरवा पिरात है। जिंदगी मा इहाँ तेल वेल तो लगइबो नाही। 2-2.5 महीना होइगा, एक पुड़िया बजाज के तेल लाए रहा, और कहियो नाई ओराइगा। और जब कहो कि बप्पा तेल ले आओ, तब कहते हैं, "अबहिन लायन तो रहा, ओराई गवा।" ये बाप कम, कसाई ज्यादा लागत हैं। चल अच्छा घरे चल, मास्टर साहब आए हैं ट्यूशन पढ़ावे खातिर, चल घरे चल। चलो, चलित है। और बेटा, का हाल चाल है? मास्टर साहब, हिसाब किताब से बोल्यो, हमरे यक्के ही बाप हैं, वह निरहू, उन्हीं के बेटा हम होई, हम्मे बेटा वेटा कहो भर ना, हाँ बता दीत। नाही तो हमसे बुरा कोई हुआ ही नाही। अरे यार, तुम तो खामोखा बुरा मान गए। तू बतिये वैसे बोलत हव, हम तुहसे ट्यूशन नाई पढ़बे। काहे भैया, का भवा? हमार गणित कमजोर है, हमरे सवाल, दुई चार सवाल के जवाब दे दियो, तब हम तुहसे ट्यूशन पढ़बे, तब जानो तू हमसे ट्यूशन पढ़ाए ले जाबो हमें। अरे, तू गणित के बात करत हो, गणित में तो हम महारत हासिल करे हन। पूछो, का पूछा चाहत हो तू, पूछो। अरे, ऊ तो अब्बे पता ही चल जाई। हमरे पास छह टाफी है।